उठाइए ना। हाँ, हेलो, चंदू सोलंकी बोलत हई। देवी प्रसाद घरे हैं? बाबू रे बाबू, देवी प्रसाद के घर नाहीं है, ई सैलू प्रसाद के घर है। बाबू सुन, एक बात और, देवी प्रसाद मंदिर में मिलत है, हमरे घरे ना। चल, फोन रख। हेलो, देवी प्रसाद घरे हैं? का रे, तो 10 मिनट पहिले चल बसेन, तोका कुछ कहे के रहा? चल बसेन? हाँ, वो कहे के रहा, हमें तनी दमा क दवाई लेके रहा। सारे डॉक्टर थोड़ी रहेन वे, देख के नंबर डायल करा कर सब कुत्ता। रख। पागल सारे, फोन मिला के। नहीं, देवी प्रसाद, बोल। बाबूराव जी हैं? ओहो। भैया, हमार कमरा किराया हो जाए। कमरा किराया? कै कमरा बा तोरे यहाँ? मतलब, कहा थे कि हमें किराया पे कमरा चाहिए। अच्छा, अच्छा, अच्छा। हमें मारुति। मारुति टाटा कुल यहाँ मिली हैं। नहीं, नहीं। का चाहिए? मैं मारुति भैया भेजे हैं। अच्छा, अच्छा, वो दाढ़ी वाले भैया ना? हाँ, वो दाढ़ी वाले। बहुत अच्छा आदमी है। गुड़गांव। हाँ, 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 हाँ। वहाँ के लोग भी एकदम मीठा मीठा बोलते हैं। चलिए, हम आपको दिखाते चले। यहाँ से जहाँ तक नजर जात है तोर, वहाँ तक कुल कमरा आपन है। आ तोका रूम दिखाई। देख, एकदम फर्श वर्श एकदम बकायदे लाग बा। और ई तोर बेड है, ठीक है? ई सोवत आए हैं और भाड़ा जो है ना, टाइट लागी। लेकिन हमरे पास इतना पैसा ना बा। कितना है? 3000 रुपया है भाड़ा, ठीक है? ओ, हम 500 रुपया ला रहे हैं। अच्छा, चल ठीक, कौनो बात नहीं, चल, तू आ जा। तो अपन नहाए और धोए और खाए और पिए वाली व्यवस्था, ठीक? हाँ, चलो बताओ। चला। आज से पहले कहीं स्विमिंग पूल में नहान है? देसी स्विमिंग पूल, ग्रीन ग्रीन पानी। देखा, ये तोहर ताईं स्विमिंग पूल, ठीक है? सबसे नंबर 1 का सबसे अच्छा, इंग्लिश में का कहते हैं? कूल, कूल, एकदम ठंडा। देख, कहीं के जा सकत है, ठीक है? अंदर मस्त से नहा के मेकअप वेकअप करे। और का पहनना चाहिए? फिल्म में हम पहनना चाहिए, जाना जाने? और तू बताओ जो इतना, चलो तुमका और संडास दिखाए, ठीक है? चल तोका संडास दिखा दे, एकदम बढ़िया, आराम से, हल्का फुल्का हो यार, ड्यूटी समय से ज्यादा आइगा और पैसा समय से दिया करे। अरे तोका संडास दिखाई, ये देख संडास है, ठीक है? अरे गाना ना आवत है कि ना गावे? गाना सीखे पड़ी तोका, गायकार बने पड़ी। संडास में सिटकिनी ना है। हाँ, अंदर बैठ के गाना गाइबा तब बाहर पता चली। ठीक है, और पानी हुई स्विमिंग पूल में से ले लिहा। चलो ठीक है, और दिखाई तुमको पैसे से कितना लाए? 500 ला रहे, 300 रुपया बचा रहा है, 300 रुपया खत्म है। आधार कार्ड उर्ड? अरे मारुति भैया भेजे हैं। अच्छा चल ठीक है, पैसा दे। पैसा लेकिन 100 रुपया और खत्म हो गया है। 300 बचा बा। अच्छा चल ला ला, 200 ला ला। 200 रुपया पास के 100 रुपया बची। अच्छा चल, जौन हो तो न दे। ठीक, 100 रुपया चला अब दे। चल रूम पे आवत है, चल। बाबूराव सिटकिनियो ना लगवाए हैं। तुम्हारे सिटकिनिया काहे ना लगवाए हमें? कमरे में से तोका निकाल देब हम। इतना दिन से रात के भाड़ा ना देते और दूसर किराएदार आए, हम तोका कमरा में से निकाल देब। भाड़ा ने काहे दिखाओगे, रात की संडास दिखाओ जाता है? अरे जे आई ग्राहक को का हम दिखाई ना? सिटकिनी काहे ना लगवाए पूछे? हम लगाई है ना लगा, हमारे पास बजट ना हो, जब तोरे जैसन कमरा, तोरे जैसन किराएदार कमरा में रहिए, सिटकिनी कैसे लग पाए? तोरे से ज्यादा हिला हिला के तोड़ना होता। महीना के लिए तोड़ी। तो हम कमरा में से निकाल रहे हैं। अरे बाबूराव, तो गुस्सा हो गया था। चल, चल, मस्का मत लगा, चल। चला, कौन काम किराएदार है, बतले मौका देखा। कौन किराएदार है? चला, दिखाई। गोलियां भीतर मारने का और निकलने का है, ठीक है? अरे। 3 साल से किराया ना दिया। ले लिया तो बर्तनों माजी थे, तो केबो करी था। हाँ, तो राशन वाशन कुल हमार रहा था, फिल्म बना के खा लेते, खिया देते, एको रुपया ना। चलो, तोका निकाल देब हम। अरे। यह का करे राजा? अरे, ई सारे तो एक नंबर के चोर है, क्या तू ना जनता का? हाँ? सच्चे चोर है। एक नंबर के चोर है। नहीं, नहीं बाबूराव, हम चोर ना है। जो चोर लागी थे, देखा इतना सीधा चला नहीं। सारे, सारे तो चोर है। चोर, चोर लागे बाबू भैया। चोर है बाबूराव भैया। अरे दाढ़ी वाढ़ी देख कितना अच्छा रखवा है, चोर नहीं लग रहा। चोर ना है, हम चोर ना है भैया, ये झूठ बोलत है। चोर है, ओका मैं जानू तो सर, बहुत अच्छे से। मारुति राव भेजन, मारुति राव। मारुति राव? ई का तो चोर होते, उन दिन पहले जाना था का? मैं जानू तो। जान। अब चोर है ये। अब तूने दोनों मिनट डिसाइड करा कौन कमरा में रहे, कौन ना है। मैं रहूँ। हमको पैसा से मतलब बस। मैं रहूँ। भाड़ा दिए ही। हमको पैसे से मतलब, हम अभी आ दिए। देख। मैं ही रामू। नहीं रे बाबू, बाबूराव गए। अब देखा तो हम सही सही से क्या बताई? हाँ, बताओ। बाबूराव पहली बात, हाँ। लैट्रिन धोए पड़त। हाँ। बाबूराव चड्ढी धोए पड़त। हाँ। बाबूराव झाड़ू पोछा लगावे हम पड़त। पैसा दे, तुम्हें पैसा ना देत होगा तब तुम्हें करत होगा। हम पैसा दे ही थे ना करत। पैसा हम उनका 1000 महीना दे। हम पहले बात सुन। भाड़ा बताए हैं। संडास धोए पड़त। हमसे 3000 रुपये भाड़ा बताए ना, हम 3000 रुपये भाड़ा दे। अरे तो का समझाओ तो मान जाओ, बस हम ही रह पाबी यहाँ रूम में, इतना ना रह पाबी। ठीक बा, हम देखी, हम ना जाओ। बाबूराव कहिए तब जाओ। बे, जहाँ चल लेबे, बिस्तरवा भाग जात, वो धो पड़े सारे ना मन से। हमारे कुल करी थे। का बताई? ना जाबा ने तू? रहा जा तब, रहा तो हूँ, हमरी के ना करा। पैसा दे तुम, ना बा। तो डिसाइड किया के, के रही? के रही, बताओ तो। जल्दी कर बाबा, मेरे को हम और रहा। हम तो बहुत दिन से है, तोहार पुरान किराएदार है, तू तो जानता है हमरे बारे में। बाबूराव। हमको पैसा चाहिए। अच्छा, दिए ना है पैसा, दे ना पैसा का। दिया नहीं तो देगा लेकिन। हाँ, दे। हाँ, रहना है तो देना पड़ेगा पैसा, जिसको नहीं रहना वो कमरे से बाहर। हाँ, दे। बढ़िया बिस्तर बांधो, निकलो जल्दी। अरे, हम तो पैसा देबे करी थे। बाबूराव, हम फ्रेश होके आवत है, ठीक है? देखा बाबूराव, हाँ। अगर ये पैसा देते हम तोहार बहुत कुछ करी थे, का तू भुलाया नहीं। अच्छा? और का? और क्या? जब से आया तू कौन कुल हमारा खात है? तू भुला गया ना चीज तोहार करी थे। का कर? भुला गया? हाँ। तोहार संडास धोए नहीं है। अच्छा, तू संडास तोहार बासन धोई थे। अच्छा, अच्छा। तोहार बना खियाई थे। अच्छा, बर्तन में तू खाबो ना करते हैं। तोहार जंगिया धोई थे। जंगिया धोवत है। और का? पहनबो करत है ना हमारे जंगिया? नहीं बाबूराव। नहीं। ना पहन तो। केकर जंगिया है? नहीं है, तो का भाई? कुल हमार नुकसान का तो फायदा कोना होते हुए आज 3 साल से तू कमरा में रहा था, 1 रुपया का हमार फायदा ना है। जा भैया, तू जा। बाबूराव, कहा थे ओकर भरोसा ना बनाया, किराएदार है, चाहे जब चला जाए तो हम ना जाने। तो जा रे तू, जा। बाबूराव, तब हम जात हई तब। जा रे बाबा, तू जा, जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। ई प्याला हमार है। हाँ, हाँ, तू ले जा, जा, अपना ले जा। मुसीबत ते गई। हम ना जाब बाबूराव, हम जब तक ले तोहार पूरा किराया नहीं दे दे, तब तक ले ना जाब। ये बार देवा, फिर मुसीबत आ गई। हम ना जाब बाबूराव, जब तक ले तोहार पूरा भाड़ा ना दे दे, पूरा कर्ज नहीं दे, ना जाब। मतलब त न जाबे, न भड़वे देबे, न जाबे करबे। हाँ, हाँ, मतलब भड़वा देब। अच्छा, का बताई, बड़ी मुसीबत है। केका निकारी, केका रखी, कुछ जानी ना मिलत बा। चल अच्छा, तू आराम कर। बाबूराव मान गए। ए, ए, चल उठ, उठ, चल दाल बना, चल, चल। दाल बनाओ कि नमकीनिया बनाओ बा? हाँ, चल दाल नमकीन बनाओ, वही दाल नमकीन। बाबूराव, बहुत गुलामी करवाया हो।